छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, दुलहिनिया है रे, आवा दुधवा ले ले जा दुनो जनी। का है अम्मा? अरे दुलहिन, बर्तनवा ना लियाऊ, दुधवा ले ले लड़कवन के पियावे के ताई। अरे अम्मा, हम आई गए डल्लू लेके। लिया अम्मा, दा दुधवा। का रे छोटकी, तई त बर्तनवा ना लियाई है, हम तोका देई। हे अम्मा, चिंता काहे के हो? हमरे कइयो लड़किया बाहन, उन्हन के ढेर के चाहबो करत पिए के। बस ज्यादा हम ले लेते और जौन बचे दे दिहु अपन छोटका के। अरे, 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 ई का करत है रे बड़की? क्या हर दा, एस थोड़ो होत बहिनी। दुनो जनी भैंसिया के चारा पानी खियावत पियावत हऊ। ई दुधवा दुनो जनी बराबर बराबर ले ले। लुहुक त एक ठुन नीन भरे गदेला बा है, दूध पिए के ताई। अम्मा, दिन भर में पाँच छह बोतल लागत हमरे लड़का के पिए उदा। दूध देत हू तो कम पड़ गया हमरे लड़का के। तनके ज्यादा ही दिहू। हाँ, हाँ, खाली तोरे लड़का तो दूध पिए जानत है। हमार लड़का थोड़ो पिए जानत हन। अरे बहिनी, एक्के बा, हमरे तीन चार ठो बहन। बड़का अपर पेलाई ना बतिया। तोहार लड़कन बड़ा बड़ा होइ गए हैं, खाना पीना उन्हन खिया पियाई दे। नहीं, एक लड़का नान भरे के बा है, दूधवा पियत है, खाना वाना खात नहीं तो दूधवा लागे ना। ते नहीं के दे बूढ़ा तो का करे हमके बोलायु है। इनकर लड़का पिए, हमार लड़का मर गए ऐसे भूखे। अरे बड़का, तू एस काहे सोचत हऊ? अरे तोहार लड़कन बड़ा बड़ा होइ गए हैं, खाई लाए होइ गए हैं, खिया पियाई दे। और साथ दूध दे देवा करे, और अन्नो खाए पी लिया करे। इनका तो खाली दूधवा पिए, खाना वाना खाबे नहीं करते। इनका दूधवा ज्यादा ले ले ही का हो जाए। ए बूढ़ा, दुइ अखी ना बतला, जानू कि नहीं? अरे लड़के पढ़त लिखत हैं, दूध सूध पीही, हड्डी वड्डी मजबूत रहे, दिमाग तेज होए, पढ़ाई में मन लागे उन्हन के। दाल भात खाए कौन दिमाग बुद्धि होत है लड़कन के? अच्छा ठीक बा, लिया फिर तोहे आधा दे दे, आधा इनका दे दे। ए, आधा दे देबू उनके? हमरे कइयो लड़का बाहन, हमें आधा ज्यादा चाहे कि आधा उनके दे देबू? गलत बात या जीजी, काहे तू ज्यादा लेबू हो छोटका? आधा हमें दे, आधा तोहे दे, सब बराबर हो चाहे ना जीजी। का तू हिसाब बराबर लगावत ये है? तू एक तो बहुत आगे आगे रहा तू बटावे में। टहल करे की ताई नाई, टहल करे की ताई खाली मोटका है। या बूढ़ा दा हमें, हम ले ले, जौन बचे तब अपने लेइहें। नाही, नाही, एस ना होए। हे लियावा डल्लू, हमें दा, आधा तोहे दे दे, आधा इन्हें दे दे। तोहार मुँह फूले ना उनका मुँह फूले। आय अम्मा दा, आधा हमें दे दे दूध, आधा इन्हें दे दे। बात खत्म। हला ला, तू आपन लेके जा छोटका, ले जा मोटका तू आपन। आधा तोहे दे दे है और आधा इनका। हाँ, हाँ, बूढ़ा दे दे, कुले नहीं के दे दे। का करे हमें दे लागू? ए जन का लड़का गाड़ी पी के मोटाए, हमार लड़का का करे पी है? देखा मोटका, अपर पेलाई ना बतला, जानियो। एक मारा आधा तोहे दे दे है, आधा उन्हें दे दे है। ए, दियो बराबर, बतावा पहले काहे दियो बराबर? ए, कई लड़का हैं, हमरे ढेर पिवैया खवैया हैं, तो हमें ज्यादा दे। हाँ मोटका, तू ढेर होशियार हो। चली तोहे हम आधा ज्यादा दूध दे दे, चली थोड़ के दे दे, ताकि उनका लड़का भूखे मरे। नाई, नाई बूढ़ा, हमें ना चाहे दूध, दे दे कुल उन्हें, उन्हें अपन लइके अपने लड़का पियाए, पियाए पेट फाड़ दे। ए, हमार लड़का पीहे, हमार लड़का भूखे मरे। अरे मोटकनो, जब तोहार लड़का बड़ा बड़ा हैं, खाना पीना खाए लाए हैं, तो का करे तू इतना उपद्रव मचाए हो? उपद्रव हम ना बूढ़ा, तू मचाए हो तू। ठीक तो तू ही करत हो, हैं? छोटकी के खाली माना तू ज्यादा, यही के माना। इनका माना, इनके लड़कन के माना, हमें तो समय रात से देख के जरा सुलगत है। तू हमरे लड़कन को नहीं देखे मांग तू। नहीं जरा छोटकी ते अपने लड़के के दूध गरमाए और माई पिया, यहाँ खड़ी का है? ये के पक पकाए दे मोटकी के। मोटका नहीं ते, जितना ही दे ने, उतना ही कम भर हाथ है। जगह पर पे लाई बतिया थिन। ले जा सुटका हो, ले जा नेपे नेपे। यही चाहत रहू ना, तो ले जा। चली गई भतार काटी लेके, चली गई। कैसे लेके जात बा नेपरे नेपरे? ये गार भरे के दूध दे हैं बुढ़ंचौ। आधा से कमाई दे हैं। कोका दे दिन, थोड़का हमें दे हैं। अरे बुढ़ंची मारो नाई जात। तार कांधे चली जाए, खटिया निकल जाए। दूध बांट के गई हैं बुढ़ंचा, इनका दुनिया पचार काढ़ी। बुढ़ंचौ नहीं ते। आज हमरे भल पित कोप चढ़ी बाटे। जवन नहीं तो नहीं होए। हले ले, पी ले दूध। उछिन्नी गाड़ू तोहे केतनो पियाई खवाई तोहरे देहे नाई लागत बा। दुकान चला जात बा है ना, गाड़े अस गाड़ बने, मुँहे अस मुँह बा। ओकरे लड़के के देखे दूध पी पी के भैंसा हो जात बा है। आज हमार खोपड़ी एकदम सनक गा बाटे। आज हम का कई डाली, हमार दिमाग होइए एकदम खराब। बुढ़ंचा नहीं त दे दीन आधा दूध उठाई के, दे दीन। ले जाए अपन बेटवा पियावे। और बेटवा ना पिए, हमार बेटवा ना मोटाए। इहे मना कहत बहिनी नरियवा थपुआ कुल फोर फारी दे। समनवा मनवा जितना कुल रखा कुल फेंक पुआ दे, छीछा लेदर कई दे। ए बुढ़िया झाड़ू लग बटोरे। इतना हमरे रिस लाग बा कि मना एस कहत कि जाए भूसवा में से गेहुआ निकाल के लियाई और पूरा अंगनवा भर छीछा लेदर कई दे, फैलाई दे कुल। भूसवा, ससैया, चनवा, मटरिया, गेहुआ कुल एक कई दे। अरे मम्मी, इतना गुस्सा ना कर, नहीं तो दिमागवा फाट जाए। का कहे रे उछिन्ना गाड़ा? ऐ का कहे? भगवतुक लूटू, यहाँ हमार दिमाग खराब बा, तोहे मजाक सूझावा? ए, ले उछिन्ना गाड़ा, अब हमें कुछ ना सूझत बा, अब तहीं कचरब हम। ए गाड़ू, आज तोहे कूचब भले भर। हाँ, आज तोहरे ऊपर हमार किरोध बुताए। आज हमार बहुत खराब बाटे। बुढ़ंची हमार एकदम दिमाग पागल कई देहे बे आज। आज खोपड़ी सनक गई बाटे। आज जवन नाई तवन कई डालब हम। ले, ले भगवतू के लूटू, कुल गुस्सा आज तोहरे ऊपर उतारब। अरे पापा बचावा, दादी बचावा, मम्मी हमके मार डालत बा। मम्मी। ये है जा। जात बा। ए दादी, बचावा, मम्मी मार डालत हईन। आहि रे मोरे मइया, ई मोटकी का करे लड़कवन के मारत बा। ए, ई का करत है मोटकी, ई का करत है रे? का करे मारत है ओका? अरे मोरे माई हो, ई का होई गया आज बड़की जिज्जी के? जान पड़त जैसे भुताई गई हैं। आज अनी का लड़कवन के ऊपरा गुस्सा बुतावत हैं। अरे दादी हो, हमके बचा ले दादी, बचा ले हमके दादी। ए मोटको भतार काटो, मार डलबू लड़कवा के तबे तू मनबू? बौराई गई हो तू। काहे, काहे पिरात बा बूढ़ा? चाहे हम मार डाली, चाहे खाए डाली। हैं? तोसे कौन मतलब बा? तो ये चाहबे करत हू ना कि हमहू हमारा लड़का मर जाए? भाग जाओ झिनकुआ, भाग जाओ हमरे लगे, बौराई गई बा ई मोटकी। ए दादी, ए दादी, मम्मी हमके मार डाली, आग लागे बा। ए दादी, हमके बचाई ला। आज का होई गया बा तोके रे मोटकी? का होई गया बा? हैं? ए निहात बा तोहार खिसियानी बिल्ली खम्मा नोचई। लड़कवा का मार डालत हो भतार काटो? ई दायू के कोप देखा दादा, इतनी इनके गुस्सा, मारे हैं एकदम उपद्रव मचाई दे हैं। अबहीं कहाँ उपद्रव मचाए है बूढ़ा, उपद्रव तो अब मचाऊ। अब तोहरे सबका मजा निकालब, काहे घबरान है? का भरे माई, का या कुल मिला हंगामा मचाए है? अरे मोरे भैया, अरे मोरे भैया, कुल मिला हमके मार डाले। अरे मोरे भैया। अरे दूनो ससुइया पतोहिया मिलके हमके बहुते मारी ने। अरे मोरे भैया, अरे मोरे दादा। अरे बप्पा रे बप्पा, अभी कौन नया नाटक चालू कर दीन ददाई? का भरे मलकिनिया, फिर आज तोना झगड़ा कैली है? के मारे से तोहका? तोहर माई मारी ना, और के मारे हमके? तोहर माई और छोटका दूनो जनी घर्राई घर्राई अंगना में हमके मारी ना। लाते मुक्का, लाते मुक्का हमार बार उगाड़ उगाड़ के खूबे मारी ना दूनो जनी। अरे मोरे भैया, दादा। आहि रे मोरे मैया, झूठे अकलंक लगावत बा मोटकी। ए भैया, हमने कुछ नाई किहा, उ तो ननकना रोवत रहा तब हम दौड़ी आए हैं। बुढ़ापी बेरा काहे झूठ बोलत हो बुढ़ंचा? मारू नाई, दूनो जनी सास पतोह मिलके ई अंगना में घर्राई घर्राई लाता मुक्का मारी ना हमके। मारिन कुल हमार हाथ और छोल उठा बाटे, बार और कुल उखाड़ के हमें बल भर मारी ना। देखा झिनकू बप्पा, देखा ये हमार झोटा कैसे उखाड़े हैं इन दूनो जनी। ई अंगना में हमार बार उखाड़ उखाड़ के घर्राई घर्राई मारी ना सास पतोह हमके। अरे मोरे भैया, अरे मोरे दादा। अरे रे मोरे मैया, जा बड़की जिज्जी, गजब तू नौटंकी मचाए हो दादा, इनके दूधे खातिर। बड़काऊ, जिज्जी झूठ बोलत हईन, हमरे सब कुछ नाई कहे है। ते अम्मा ये नहीं कुछ कहे है ना, ना तो हम ही कुछ कहे है। नाटक करत हईन बड़की जिज्जी, नाटक। चिमिर खाओ भतार काटो, नाटक करे है, नाटक। हमरे शौक लाग बा नाटक करे के। सास पतोह दूनो जनी पटक पटक अंगना में हमके मारू लाते मुक्का और ऊपर से बतियावत हईन कि हम नाटक करे हई। जा बड़की जिज्जी, काहे इतना सरासर झूठ बोलत ये है? बस छोटका बस, अब एको शब्द बोलू ना, हाँ। तावल अतनी सीधी साधी हमार मेहरारू और तोहरे दूनो जनी झोटा पकड़ पकड़ के ओके मारत गऊ है, ऊपर से बतियावत हो कि नाय मारेन है। जानी थे तोहरे सास पतोह के, मइयो तोहरे ओरी रहत है और तुहू माई के बल पे बहुत कूदत हू। दूनो जनी सास पतोह मिलके हमरे मेहरारू बल भर मारू ही अंगना में घेर्राई घेर्राई। अरे माई, मानत है इन्हन देवरान जेठान है, इन्हन के दिमाग खराब बा, आपन लड़ाई जवन मन तवन करैं, लेकिन का बुढ़ौती में तोरो दिमाग सठियान बा? हैं? तहु झोटा ओकर खींच खींच मारत है। अहि रे मोरे मैया, ए जा भैया, हम कौन किरिया कसम खाई कि जो तोहरे मेहरारू के हम छुए होई? ना त छोटके मारे बा, ना त हमही मारे है। मेहरारुआ छछन्नी और छछन फैलाए बा है। देखा था झिनकू बप्पा, हम नाटक करे, छछन फैलाए। देखा पहले हमारे आँख वाँख फूट गवा बाटे, मुँह लाल होई गवा बाटे। पीठ उठ एकदम हमार छोलाई गवा बा, हाथ वाथ हमरे कुल घउआई गवा बा। बार उखाड़ उखाड़ सास पतोह हमें घर्राई घर्राई लाता मुक्का, लाता मुक्का मारी ने। और ऊपर से बतुआवा जादन कि हम नाई छुए। और माई देखा, सरासर झूठ बोलत है। आहि रे मोरे मैया। बस माई बस, अब ज्यादा तै बोले मत। बतावला सास पतोह मार के ओके तूर दहू, और कहत हऊ कि हम नाई मारे हैं। झिनकू बप्पा, हम कह देते, अब इनके सबके साथे हम रहबे न करब। हम चले हियां से। कहत हऊ मालकिन, अब बहुत होई गया, बहुत देख लिया इनके सभी के। सब बिल्कुल साथे रहे लायक नाई हैं। अपने सब चली, निकर चली हियां से कहूँ। ए झिनकुआ, हियां आओ, चल हमरे साथे। ओके डाइनिया का पकड़ के खड़ा है, चल भाग चल हियां से, नाई मार के खाई डाले बुढ़िया। हाँ? का रे मोटकी, हम डाइन ओइन हई? हम लड़का मार के खाई थी, हम तोर लड़का हम खाई लेब? बुढ़िया तोर कौनो भरोसा बा? जब ते हमरे लड़कन के दूध पिए के ताई नाई देहे, मारे सकत है, कौन भरोसा तोर? ना मालकिन, अब यहाँ घर में हम बिल्कुल रहबे न करब। रोज रोज के कचाहिन से हम होई गए हैं एकदम परेशान। रहब यहाँ घरे में ना, दुनिया भर के यहाँ कचाहिन होए। जाई गए हम एकदम रोज रोज का झगड़ा सुनत सुनत, देखत देखत। अब रहत जा सब जने ही फैला रे, जात है घर दुआर छोड़ छाड़ के। मोर भैया, ऐस ना करा, लौट आवा। काहे मोटकी कहे में लग गए हैं? ए मोटकी झूठ बोलत बा, हमरे बस कर माई, रोव ना झूठा, ई घड़ियालू आंसू ना देखाव, हाँ। बहुत तोन्हन के नौटंकी देख लिहा, अब दोबारा हम सब यहाँ घर में लौट के आउब ना। बात है दुनिया में कहूँ रह लेब, लेकिन यहाँ ना लौट के आउब। अरे हमार झिनकुआ, अरे हमार भैया ना जा छोड़ के अपने दादी के। लौट आवा हमार लाल, लौट आवा। दादी, दादी, हम ना जाबे। ए, ना जाबे? चल उछिन्ना गाड़ा यहाँ से, चल। ए डाइनिया के लगे ना रहे के बाटे। जहाँ चलते वहीं चला। ए, दादी, दादी। ए, हमार झिनकू, अरे ना जा लाल, ए, हमार भैया ना जा। ए, मोटकी कहत है, लौट आव रे, लौट आव। ना जा घरवा दुआरवा छोड़ के ऐसे। हे हमार बनवारी बेटवा, ना जा, लौट आवा। अरे मोटकी, भियान से एक गिलास दूधवा ते ज्यादा ही ले ले, घरवा छोड़ के ना जा, लौट आव। अरे बड़की जीजी, लौट आवा, तू दूधवा ज्यादा ही ले लू रोज, लेकिन लौट आवा, घरवा दुआरवा छोड़ के ना जा ऐसे जीजी। ए जीजी, बतिया सुन ला। खाए ला सुटू, काहे खाए ला कोरा दूध। अब हम जात है, फैलहर कह के जात है। ए दोनों जनी सास पतोह रहा, दोनों जनी फरहरे करा, फैलहरे खा पिया, ओला रहा पौड़ा ही। दूधवा के टाइम पे कचाई मचावत गा वो सास पतोह। का करे बुलावत ये है? अब का करे कहत हो कि ले लिहू ज्यादा? ले मांगत रहे तो नाई देवे दिहू, अब का करे देत ये है? अब खात जाही सास पतोह। हाँ सास पतोह ही और रह फैलहरे दोनों मिली रही। आ जाब वही दूधे घीये में नहाब, झुझुआब ना तोनन की नाई दूधे खान। ना करब, रहा तोनन ई फैलहरे। आई तोनन दोनों अपन दूध माठा। अरे मोरे माई हो, चली गई मोटकी घरवा दुआरवा छोड़ के। मोरे नतियो के लियाए चली गई भतरा काटी। अरे हमार झिनकुआ। ए अम्मा, ई कुल तो छोड़ा, बड़काऊ गजब बाहिन। उन्हें सबके बातें तनको विश्वासन के, जौन उनका मेहरारू कह देस तवन मान लेहन। अरे अम्मा, जौन इनकर ऐसन सहूर बा ना, ये कहूँ टिक ना पाई हैं। देख लिहू, यही दुआरे लौट के आई हैं। मेहर बसाऊ जा, जा लइके। फिर कहाँ ठेकान लागत तोहार सबे के? बतावा ला, हमार सबे के को बात नाय मानेस उछिन्ना गाड़ा। जौन एकर मेहर कहेस, उहे मानेस। जा, जा भगवतू के लूटू, जा लइके उड़ा मेहरी के। तो पता लग जाए, का करे घबरात है, जा। अम्मा, अब शांत हो जा, गुस्सा ना करे, गइन त गइन। ए, नहीं ते। ए, नहीं, चला तू खाना पीना खाए के आराम करे। कहो ए मालकिन, गुस्सा गुस्सी में घरे से त निकल के चला आए, लेकिन अब जाबू कहाँ? तोहरे नैहरवा चला जाए का? चला वहीं 4-6 महीना के लिए डेरा जमावा जाए, चला केनाहू सबक दिमागवा ठीक होइ जाए। अरे नाही, नैहरे वैहरे हम ना जाबे। नैहरे जाबे त एक ठो हमार भौजाई बा, उ बड़ी डाइन बा, टहल कराए कराए मारी डाले। और शैतानो मार के भतार लइके आई हैं, 6 महीना से बैठी है नहीं, हुआँ ना जाबे हम। तब कहाँ चलबू मालकिन? अरे हे झिनकुआ के बप्पा, अब चली हमरे छोटकी बहिनिया खिया। तो हरदम हरदम फोन करके कहता रही कि दीदी तू हमरे यहाँ आवतू नाई कभो, तो वही किहाँ 4-6 महीना रहा जाए। सही कहू मालकिन, सढ़ुआने में मानो जान खूब होए, खाए पिए के नीक नीक मिले, ठाठ से रहा जाए 4-6 महीना वहीं। और का ना, हमार छोट बहिन हो, हमके वहाँ टहलियो न करे के पड़े। इतना बढ़िया नीक नीक बनाए और बैठे बैठे मजे से खाब। चला तब मालकिन, फिर पहुँचा जाए तोहरे बहिन खिया। कहो ए मालकिन, पहली पहली बार सढ़ुआने जात है, मिठाइयो उठाओ नाई लेत गए हम सब। ये कहिए सढ़ुआइन कि पहली पहली बार जीजा आन तो मिठाइयो उठाओ नाई लेके आन। अब का कही हो झिनकू के बप्पा, खुशी खुशी जात होइत तो बढ़िया ठाट बाट से जाइत बहिनी किहाँ, माल फल फ्रूट मीठा मीठी लेके जाइत, लेकिन घरे के रीसी रीसा से चलत है और लगे पैसो कौड़ी तो नाई बा कि मीठा मीठी खरीद लिया जाए। चला हमार बहनिया बहुत समझदार बा, उ समझ जाए। चला कह दू मालकिन, दुकनिया बंद रही मिठैया के। अई हाँ, सही कहा था झिनकू बप्पा। ए झिनकू भैया, आई गया अपने मौसी घरे। वाह देखे, वाह तोहरे मौसी घर देखात बा। अरे मालकिन, लागत सढ़ुआइन दुआर में बैठी हैं का? अरे मालकिन, आवा चला, हाली हाली चली। आवत आवत एकदम थकान लग गवा बा और ऊपर से पियासो लाग बा। ला अबे तोहार बहिन छेना ओना लिया के देही, बढ़िया से पानी वानी पिया जाए, चाय वाय बना के देही, पकौड़ा वकौड़ा छान के देही, मजे से बैठ के खावा जाए। और का ना देत है ये। चला हाली हाली। बहिनी, ए बहिनी। ए दीदी, तू कब आऊ है? अरे बहिनिया, ये जुरते पहुँचते तो है। अरे हमरा ओरिया देख ले सढ़ुआइन, हमहू आई है। जीजा नमस्ते। अले ले ले ले, हमार झिनकनू भैया आई हैं। का बताई रे बहिनिया, तोर घरा बहुत दूर बाटे, अउते आवत थकान लग गया हमरे सबके। का पलंगा वलंगा बिछा बैठी? अरे मोरे माई हो, अब हम काव करी? गरीब मनई हुई भुईं कैसे पैरा वैरा बिछाई के सोई थी हुई पे, कहाँ से लियाई के हम अपने दीदी का गद्दा बिछाई? हे दीदी, 2 मिनट रुका, हम आवत है अबे। अरे हे, सुनत है हो? का या मालकिन? अरे सुनत है हो, हमार दीदी जीजा आए हैं, उनका छोटका लड़के वो आए बा झिनकनुआ। अरे बप्पा रे, एक तो वैसे गरीबी में आटा गील भ बाटे और ओमे तोहार दीदी जीजा का जानी कहाँ से आइके फाट परेन। अरे तब हम का करी, हम बोलाए थोड़ी न रहे, अपने अचानक का जानी कैसे आइके फाट परेन। एमे खटिया पलंगा कुछ हइये नाई ने, अब बैठाए उठाए उनका सबका हम। कुछ पनियो उनियो पियावे के ताय नाई बा, का उन्हें से पानी पिए के देई? का बताई मालकिन, गुड़ उड़ नाई धरे हो? अरे हो त लिया के दे दे, पी ले पनिया। का बताई, न गुड़े बा न चिनिये बा, अब केथा के हम पानी देई? ना, सबे का जनी कहाँ से आके हमरे गरीबी में फाट पड़ेन। ए, नहीं तो कहाँ से का जुहाई हम? अच्छा, हे सुना, तू जा पड़ोसिन के यहाँ से कुर्सी उर्सी मांग लियावा और हम जाई केहू के यहाँ से गुड़ मांग लियाई। लेके चली हम पानी वानी दे दी, पी ले, का जनी पनिया उनिया पी के अभी चला जाए। रुकिहैं थोड़ा? अच्छा ठीक बा, जा देखा केहू के यहाँ तोहे गुड़ा मिले तो लेहे आवा और हम जाई खटिया मांग ली केहू के यहाँ से। ए, कहो मलकिन, सड़ुआइन कहिन 2 मिनट रुका, हम अब्बे आवत है। आधा घंटा होई गयो नहीं गए, अबे तक लौटबे नहीं किहिन। कहाँ चली गई सड़ुआइन? तू अपने सबके देख के घरा छोड़ के त नाहीं भाग गइन? ए, चुप रहता, तू गजब बात करत है। अरे भले बा हमार बहनिया, लेकिन दिल के बड़ी फैलहर बा। खियावे पियावे चूकत नाई। ए, पकौड़ी उकौड़ी के इंतजाम करे। हाँ मलकिन, उहे हमहू के लागत बा। ला झिनकनू भैया, बतासा खाए के पानी पी ले। ए दीदी, ला खा बतासवा। जा, ला खाई ले। हम तो कही भैया गई हिन छेना ओना लियावई। अतने देर पे लौटबो किहिन तो वो बतासा लइके आई हिन। तो का भा, बतासा नाई खाई जात? बतासा केतना नीक लागत है, खाई ले जौन पाए है। बड़का छेना खवा सब हन, छेना खाई है हो। दीदी, जीजा, तोहरे सब खा, हम जाए पनिया ले आई। ए मलकिन, का बताई, कुर्सिया तो नाई मिली कहूँ। ले, कोनो बात नाई बा, वो सबे बैठ गए हन भुइये। पानी ओनी दे दे है, का जाने अबे पानी ओनी पी के चला जाए, तो ज्यादा परेशान ना हुआ। और हो साढ़ू साहब, और सब बढ़िया बा? हाँ भैया, सब ठीक है ठाक बा। हे मलकिन, हे, हे। हाँ, का हो, का कहत है? मलकिन, हम ई कहत है, पानी वानी पी लेहन, पूछत जइहें। ए, तुहू गजब मनई है, पहली बार हमरे दुआरे हमार दीदी जीजा आई हैं, तो हम कैसे कही कि जात है कि नहीं? ए मलकिन, देखत बाहू, ऐसे तंगी चलत बा। अरे, दुई मनई गुजारा ही नहीं होत बा है, जब एनहू सबे रुक जइहें, का बनबू, का खियबू? अच्छा, रुका रहा। अच्छा दीदी, तो आज रुकबे कि चली जाबे? जा बहनी, तू गजब बाहू, जब नाई आवत रहे तो रोज फोन कई कई कहत रहू कि चली आवा दीदी, चली आवा, चली आवा। आज आई ही इतना दिन के बाद तो कहे चली जाबे? हम ई तोहरे यहाँ रुकब। ए मोरे माई हो, अब का होए? अरे सढ़ुआइन, अब आई है तो रुकबे की नहीं, बाद ही मुँहे कहबू जीजा आए रहन, रुकबे नाई केहन। अब ले, तोहार जीजा रुकी है, तब तो हो जाए कल्ले कल्ले आड़। हाँ? अरे नाई जीजा, तोहरे जीव के इतना काम रहा था और कामे उमे के तोहे अकाज होए तो चला जा, कोनो दिक्कत नाई ना। अरे सढ़ुआइन, काम ओम तो होते ही रहा था, ये सैती हमें कामे ओमे केतना अकाज नाई होत बाटे। या ये सढ़ुआइनी के हाथे कुछ खा पियब तब जाब की। अरे मोरे मैया, अब का होए हो? ई तो जीजा रुक जात हन। हमार जीजा का जानी कहाँ नहीं तो हो। ए बहनी, जाड़ा लागत बा, लियाओ तब तब बार। हाँ, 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 दीदी, हाँ, हाँ, रुका, अबे बारत है। ए, जाओ, वो जो खुथवा चीरे रहे, उठाई लियावा त। धई दे ही बरई, अपन ही तापत जाए। अरे सढ़ुआइन, खड़ी का हो? जा मस्त से पनीर ओनीर बनावा, पूड़ी उड़ी छाना। हमरे सब तोहरे यहाँ रुका है। ए मोरे माई हो, देखत है हो, दाली भाते के अपने सबके ठिकाने नाई ना, और जीजा कहत हन कि जा पनीर बनावा। ए सरऊ दे और आके हमरे जिए का आफत कई दे हन। कौनो खान हम नूने रोटी नहीं खिया दी, उहे बहुत बाटे। पनीर इनके ताई का जानी कहाँ से लियाई। लेकिन कहो, रुकत हन दीदी जीजा आज, तो उन्हें कुछ तो बनाए खियाए पड़े। बा कुछ घरा में होई तो बनाई दे। ए, उहे खाली थोड़का चाउर बचा हुआ, थोड़का पिसान, एकरे अलावा न दाल, तेल, नून कुछो नाई न। बनौबे करी हम? अच्छा, तू एक काम कर, जा दुकनिया पर से तुम्हें जो नून, तेल, मसाला लेके उधारे जा, लेके चली आवा। एक आध दो दिन में हम मजूरी उजूरी कइके दे देबे। हम जाई तनी मटकना काकी के यहाँ से दाल मांग लियाई, दाल भात सब्जी रोटी बनाई खियाई दे। भैया तो होबे करे दू चार ठो होबे। हाँ, हाँ, बा, धरे है पाँच छह आलू अबे। अरे बहनी, जा बनाओ पनीरिया नोरिया, हमरे बड़ी जोर भूख लाग बा। हाँ सढ़ुआइन, खूब चटाकेदार एकदम पनीर के सब्जी और कुरकुरा कुरकुरा उहे गरम गरम पूड़ी छानी। हाँ, गरमे गरम पूड़ी छानू और गरमे गरम खवाऊ हमें सबे के। ए मोरे भैया हो, ये दाली भात के ठिकाने नाई होत बाटे, ओ का जानी कहाँ से ने सबे पनीर पूड़ी खवाई हम। ओ सबे का जानी कहाँ से आई जात गन, हमरे जीव के आफत। ए नहीं ते। मलकिन, हे मलकिन। अब हो, पाया नाई दलिया केहू हियाँ? ए मलकिन, जनबई करत हूँ, रोज रोज केहू किहाँ जा मांगे तो केहू देत नाई। तो रहे तीन चार जने किहाँ मांगे हैं, लेकिन केहू देबे नाई किहा। हे, एक काम करा, चला जा बहिरा काकी किहाँ, जरूर देइहैं। कह दिया कि दू कटोरिया दे देहीं दलिया, कब हम मेहनत मजदूरी करब, लियाव दाल पहुँचाए देबे। अच्छा ठीक बा, तू जा भात उत चुरवा, और तब से हम जाए मांग लियाई। अब बताए मलकिन, अपने दू परानी रहा होई, तो नून रोटी जौन कुछ रहत आटा जुहात अपन खाई पी लिहा जात, लेकिन तब से ना सबे का जानी कहाँ से फाट परत गन हमरे सबके जीव का आफत लेके। चला कौनो बात नाई बा, जा दलिया लइ आवा, तनी जुनिया बनाए खिया दिया जाए, जन सबेरवा चले जाए। ठीक बा, हम जाती। काकी, ए काकी। के आ भैया? और काकी भले हयू? के तबियत तोहार ठीक बा? हाँ भैया, हम तो भले ही हई। और आपन बतावा, कैसे आज है बहरिया ना? हे मोर काकी, हमके कटोरिया दाल दे दे तू। दाली वाली नाई ना हमरे, हियाँ से। काकी, ऐस न कहा, हमरे घरे मेहमान आई हैं दू जने, उन्हें सबके बनाए के खवावे के बाटे। पूरी धतूरी करब, लई आउब दाल तो तोहरे यहाँ पहुँचाए देबे। ए भैया, तोहार सबके रोज रोज के ये पेशा हो गया बाबा, कबो नून मांगे आ जावा, कबो धनिया मांगे आ जावा, कबो मरचा मांगे आ जावा। रोज रोज तोहे सबके के देई? हियाँ से, हमरे बाय ओय नाई दाल ओल। ए काकी, ऐस न कहा, अब का करी हम बतावा? तू तो जनते ही हो, कहूँ नौकरी चाकरी हमार लगते नहीं बा है। काम के है, मेहनतो मजदूरी के है, पैसा नहीं मिलत हो। और थार मिलत है 100-150, उतने में अटबे नहीं करत। कहाँ से आवत, कहाँ चली जात, पता ही नहीं चलत। इज्जत का सवाल बा काकी, दे दे कम से कम दू कटोरी दलिया, दिन तोहार लौटाई देबै। मोर काकी, तोहरे गोड़े गिरत है, इज्जतिया बचाई हमार काकी। अच्छा रहे दे, रहे दे, गोड़े ओड़े ना गिरा। रोज ही ही करत के पहुँच जात है मांगे, ई पेशा तोहे सुबह के नीक लागत है? ए काकी, नीक त नाई लागत हमहू के, लेकिन का करी, बहुत मजबूर है। होत हमरे लगे पैसा कौड़ी त का करे तोहरे लगे मंगही आइत। दे दलिया काकी, मोर काकी। नहीं रुका, हम लेके आवत है। भैया, ई गरीबी अब चाहे जवन करवावे। एक त का जानी कहाँ से ना हो, दोनों परानी आई के फाट परेन हमरे गरीबी में आटा गील करे। चला, लेके जा, हमार लौटाई दिहे। बहुत बहुत धन्यवाद काकी तोहार, हमरे आई जाए त हम तोहार लौटाई देबै। देखी थे कौने जमाने में तोहरे आवत है दाल, लौटावत लौटावत त भुलाई जात हैं। अरे काकी, अब का तोहसे बताई, हमरे अटबै नाई करत त तोहे कहाँ से लिया के देई? मलकिन, ए मलकिन। का या, ले आ दलिया? हाँ, ले आन, ले, ले, ले जा बनावा। हमके पठाई देबू, कहबू जा इनके यहाँ ही मांग लियावा, हाउ मांग लियावा, और जेकरे यहाँ जाए थे मांगी थे, उ देत ओत नाई। ना जाए के ही ही किया तो बहिरा काकी दुई कटोरिया डाल दीन। तो चला, कोनो बात नाई बा, लियावा दलिया, जा ले जाई बनाई। और सुना, दुकनिया पर से कुल नून, तेल, मसाला लेके आई है, पैसा वैसा कमा के ले जाए कटवाई दिहे। चला ठीक बा मलकिन, कहियो जब मजूरी धतूरी करे, पैसा पाओ तो ले जब कटवाई देबे। ले जा मलकिन, झटपट बनावा, ओनहु से भुखान होइहैं। खानो खान कैसो बीते, बिहान चले जाबे करिहैं। और का, चला जाबे करिहैं, और का, यहाँ कहियो रोज रुके हैं। हाथ डाल दे है बहनी, चुरियो बाटे, के आटा रहा अपने दीदी जीजा भरे के सानी लेहे है। चलते चार ठे रोटी बनाई दे दीदी जीजा बिना, और चार ठे आलू रही है, ओकर चलते छोल छाल के सब्जी बनाई देब, दाल बनाई देते झूरे, अपन खाई ले हैं। का बताई बहनी, हमरो करम किस्मत का जानी कौने कलम से भगवान लिख दे हैं कि गरीबी में हमार जिंदगी बीत जात बा। ये देखा हमार दीदी किस्मत के कितनी तेज हईन, कितना बढ़िया घरे इनका बियाह शादी भा बा। अउ हमरे करम में खाली आग लागे बाटे, हम यहाँ गरीबे घरे पड़ गएन। जुहावत तेल नाई, तेल जुहावत मसाला नाई। गरीबी न दिहा प्रभु केहू के, गरीबी में बड़ा दुख होला। गरीबी न दिहा प्रभु केहू के, गरीबी में बड़ा दुख होला। अरे बहिनी, बनाओ ना खनवा। अरे लई आ पुड़िया उड़िया छान भे। अरे मलकिन, तनी धीर धरा, पनीरिया उनीरिया बनवत होई सड़ुआइन एकदम चटकोरे। आ गरम भाई पूड़ी अउ पनीर लियाई के देइहैं, खूब खाओ दबाई के। ए लई आ बहिनी, जौन कुछ बना होए, ई जड़वा में बैठाए हो, भूख मारी वैसे नहीं रहा है, ऊपर से जाड़ा लागत बा। तुम जल्दी खाए पी ले, अपन गद्दा उद्दा लगाए हुए कहूँ जाए तुम घुसरी। ए बहिनी, हमार मजा ही मजा बा, आई गई है बहिनी, अउरी अब 4-6 महीना ही रहब। बढ़िया बढ़िया नीक नीक बनाए हमार बहिनिया, खूब बैठे बैठे खाब। ये जान ले बहिनी, हमार मजे मजा बा। आए बुढ़न चाहू फैला रे अपने छोटकी पतोहू के लइके। ए हो, पियावे खूब हुई नाती के दूध। अरे जाए खूब टहल फैला रे। उही घर में बैठे बैठे बनाई लेत रही, खाई लेत रही। अब जाई घामे घामे घास कटिहैं, गोबर पथिहैं, कोयर कटिहैं, तब पता चले उनके। हमार तो बहिनी एकदम मजे मजा बा। ये बैठे बैठे खाओ खूब नीक नीक, ऊपर पड़े जाए बूढ़ा और उनका छोटकी पतोह। खाई खाई पूरी मोटाई जाबई हो, खाई खाई पूरी मोटाई जाबई, बहिनी औरे में बहिनी चिकनाई जाबई हो, बहिनी औरे में बहिनी चिकनाई जाबई। नीक नीक खाई खाई के मोटाई जाबई, बहिनी औरे में बहिनी चिकनाई जाबई। अरे मोटका, मोटाई के वैसे ही कुंडा भई हो, अब कतना मोटाबू? का चुप रहा, तोहरे घरे रहे तो तोहरे माई और भैया चलते नाई सुख से खाए पी पावत रहे। अपने बहिनी के यहाँ आई है तब तोहे सकेती परी बा। लई आ रे बहिनिया, छान भे पुड़िया कि नाई? लई आवा सड़ुआइन पनीरिया पुड़िया छान के। यह देखा बहिनी, ये दाल भात अटते नाई बा, इनके सभी पनीर पूड़ी परी बा। मलकिन बनाई भई हो तो लई चला दे खाए। खा ले जीजा, खा दीदी। अरे, इ त दाल भात लइके आई हैं सड़ुआइन। अरे सड़ुआइन, कब से हमारे यहाँ जीभ टुटुर पुटुर करे बा है कि पनीर की सब्जी पूड़ी छान के लइके आवत होबू खाई, तवन तू तो दाल भात बने के लिए आऊ दे दिहू। जीजा तो हमारे और एकदम पेटू भवा हन। खानो खान मांग मूंग के दाले भात बनाई दिहे, उहे बहुत बाटे। ने पनीर पूड़ी चाहे। अरे तो जीजा का करी, बजरिया में पनीरिया नाई मिली। पनीरिया वाला दुकनिया बंद हो गई रही। अरे तो बहिनी पुड़िये छान देहे हो तू। तेलवो तो नाई मिला है दीदी, जब दुकनिया बंद रहे तो रिफाइंडिया कहाँ से मिलत? तो ना मिला है तो हम कह लिया दाल भात सब्जी रोटी बनाई दी। चला कौनो बात नाई ना, अबे 4-6 महीना रहे के बा ही, आज नाई तो भियान कबो सही। भवानी पड़े जाए बहिनी, हमरा तो मारे भूख के लाग बाटे, गरमे गरम जौन कुछ मिला ओके पहले सपोकी। अरे खा झिनकू, तू खा हाली हाली। खा झिनकू बप्पा, तू खा हाली हाली गरमे गरम। अरे वाह, खाना तो सड़ुआइन बहुत मस्त बनाए हैं। करे मलकिनिया हमार खनवा, कब से हमहू लखत है कि हमरो थरिया लेके आवे, हमार नाई परसे है, लेके आओ, हमहू बैठ के खाई। भगवान, इनहू इज्जत ले पे तुला हैं, है नहीं का जनी के कहे हियाँ खाए के, आए के खड़ा हो गया है। हियाँ का खाबा तू, झूठे खड़ा हो गया है। अरे थोड़े बनाए रहे, जौन बनाए रहे उनके सबके दे दिया। कहाँ दाल बा है? करे मलकिनिया, दू कटोरिया दाल लियाए रहे, कुल बनाए को नहीं सबके परोस दिए। अरे तो का करी, उनके सब नीक नीक एक गिलास पानी हुईं और बढ़ाई देतू, तो अपनो सबके हो जाते ना। हाँ, पनघोघवा बनाई के दे दे पानी भर के। आ जाने जाए अपने घरे, कहे हमार बहनिया पनडुब्बा बनाई हमें दे रही। हियाँ आवा पहले, तोहे तो बताई हम। आहाहाहा। पनीर पूड़ी तो ना मिली मलकिन, लेकिन जवन भी खाना बनाए रहिन सढ़ुआइन, एकदम मस्त बनाए रहिन, बड़ा टेस्टी रहा। खाई के एकदम मन प्रसन्न होइ गवा। हाँ झिंकू बप्पा, सही कहा था, बढ़िया सकपैता वाला दाल बनाई दे रही और गरमे गरम रोटी बनाई के घी लगाई दे रही, मजा आ गया खाए में। अच्छा हे मलकिन, अब खूब ढेर के दबाई खाई लेहे हई हम, अब हमके ओलरवास लागत है। देखा कहूँ बिछौना उछौना बिछावा बा कि नाय? अरे झिंकू बप्पा, तोसे ज्यादा तो हमरे ओलरवास लाग बाटे। तो खाई लेई थे तो बैठे नाय पाई थे एको मिनट। ऐसे भी आज हम कुछ ज्यादा ही खाई लेहे है, हुमुक के नटाइले। पर तो हम यहाँ से उठे न पाउब। अरे तो मलकिन, बोलाउतू नाय सढ़ुआइन के, कह दे बिछौना उछौना लगावे, चला घुसुरा जाए रजाई में। बहिनी, ए बहिनी, अरे बहिनी, खवाई दू, अब हमरे सबके जाड़ लागत बा। कहूँ बिछौना उछौना लगावा, अब हमरे सब घुसरी। अरे बतावा ला, खवाई के ही जाड़ा में बैठाए हैं सढ़ुआइन। ए बहिनी, आउ तू हो, चला गद्दा उद्दा बिछावा, चल के लोटी। कहो हे, चटनी उटनी पीस के तो कौनो खाना वाना खाई लिया हम सब। कहाँ ओलारा जाए इनके सबके? मलकिन, अपने सबे तो उहे पैरा वैरा बिछाए के, उहे कथरी गुदरी कुछ ओढ़ बीड़ के कैसो ठंडी गुजार लेत रहे। इनके सबके का ओढ़ावा जाए और का बिछावा जाए? ए बहिनी, कहूँ बिछाऊ तू हो गद्दा उद्दा, चल के ओलरी तनी। कब से खाए के बैठा है ये जाड़ा में, हमरे सबके ओलरवास लागे बा। हाँ दीदी, रह जा, बिछावत है। अइहा बहिनी, तनी के दमगरे गद्दा उद्दा बिछाए दू, बन्ने जुड़ात बाटे। तीन रजाई दे दू, जने एकदम दमकौरे ओढ़ी। ये हला ना, एक रजाई जुआड़न बैठत बा, तीन तीन रजाई का जानी कहाँ से ले आई। अच्छा हे, सुनत है हो, चला जाता गबरू भैया के यहाँ। नहीं से एकाध ठो रजाई मांग लिया उते। ना रजाई होत त कमरवा एक आखे मांग लिया। हम जाई तनी पड़ाइन के यहाँ से एकाध बोझ पैरा मांग लिया है। पैरा ओरा बिछाई के, कथरी उथरी बिछाई दिया जाए और वह रजइया दे दिया जाए, ओढ़ लेही। का बताई मलकिन, मांगे ओंगे जाए के मन नाई करत केहू घरे, लेकिन अब घरे मेहमान आई हैं तो इनके सबके ताई मांगे जाए पड़बे करे। तब का करबा? का हम जानत रहे रुक जाइए हमार दीदी जीजा? रुक गया है नहीं सबे, तनके सबे के ढंग के ओढ़ना बिछौना लगावे के पड़े। जा तनी दौड़ के मांगे आवा और हम जाए पैरवा लेते आई झटपट। तो 5 मिनट बैठी रहा दीदी, हम बिछौनवा लगावत है। हाँ बहिनी, तनी जल्दी बिछाओ तू, हमें अंगाई लागत बा है। क्या पैसा पैसा करती है तू, पैसे पे मरती है। एक बात मुझे बतला दे तू, उस रब से क्यों नहीं डरती है? पैसे की तू बात न कर, पैसे की लगा दूं ढेरी। मैं बारिश कर दूं पैसे की जो तू हो जाए मेरी। मैं बारिश कर दूं पैसे की जो तू हो जाए मेरी। भैया, ए भैया। का या, बोला? वो कहाँ तू हमरे खोपड़िया पे चढ़ा चला आवत है? दूर रहा, दूर रहा, उधर रहा। हाँ, अब बोला, का कहत है? ए भैया, हमरे घरे मेहमान आए हैं दू जने, एक ठो रजाई दे देता। सरऊ, खाए ठिकाने नहीं आए हैं रजाई मांगे। अतनी बढ़िया नई नई साफ सुथरी रजाई दे देब तो सारे मारही गन्हवाई देही। रजाई उजाई हमरे नाई बा, जा भागा यहाँ से। अरे मोर भैया, ना होई रजइया तो एक ठो कंबलवई दे दे। सरऊ नहीं तो फटीचर यस, आई हैं रजाई और कंबल मांगे। जाई कंबल दे दे, तोहरे सबके खजली उजली भई होई, तू हो ले जा ओढ़ा दिसावा तो हमरो सबके हो जाई। जाते नहीं हुई पैरा वैरा के जहरी गाजी होई, उहिम घुरेस देता, कह दे हम सोए जाई। सरऊ के जब खवाए पहनावे के ठिकाने ना आई ना, तो का जानी का मेहमान बोलाई लेथिन। ए भैया, हम बुलावे ना आई गए रहे, अपने ही आई गए। अब वो आई गए हैं तो भगाई थोड़ा देबे। तो जाएंगे घसका, हमरे रजाई उजाई नहीं ना, कंबलवो नहीं बा। ए मोर भैया, दे दे, अगर कंबल रजाई ना होई तो एक ठो कथरिये दे दे, फटा पुरान धरे हो तो। अरे यार, गजब मनई है तू तो। हाथ है कब से हम ना देब, हम ना देब। से रट लगाया है, ई दे दे, ऊ दे दे, रजाई दे दे, गद्दा दे दे, कथरी दे दे। कुछ नहीं ना हमरे कथरी गुदरी, जा यहाँ निकला घसका हटा। क्या बताए भैया, तीन चार जने घरे गए, न केहू रजाइये देहेस, न केहू कंबलवई देहेस। हम का उनके सबके ओढ़े के ताई देई? सरऊ नहीं, कमाई धमाई नहीं पतन की रजाई गद्दा बनवाई ली। मेहमान बोलावत हैं। का हुआ हो, मिली नहीं रजइया? रजइया नाई, तू तो कहबू गद्दवा मिले। जाड़ा के दिन हो, मनई के हियाँ अपना के नाई आटत आटे, तनी के हमका तोहका दे। जेकरे अटतो बा है, उहो नाई देखता तैयार बाटे। सबके घरे गए, सब डांटी डांटी भगाई देन हमें। अरे रे मोरे मैया, डांट के भगाई देन। और का ने, जेकरे दुआरे जाए तो दुरिया दुरिया हमें भगावत है। तो रजाई गद्दा मांगे आई जाते हैं। अब हम का बताई, आज हमरे दीदी जीजा के चलते तो हम जलील होई पड़ गवा। नहीं तो वे कथरी गुदरी कैसे ओढ़ के अपने सब गुजारा कर लेत रहे। अच्छा मलकिन, अब का करबू, का ओढ़बू उनका सबका यही जाड़ा पाला में? तू चिंता ना करा, पड़ोसवा में हमारे जनी सहेली हैं, नहीं किया हम कुछ जुगाड़ करके ले आए ही। चला बिछौनवा बिछाई दी, ओला रहे। चला बढ़िया बा मलकिन, व्यवस्था हो गया, नहीं तो हम तो जानी आज हमार इज्जत के चली जाए। अरे नहीं मालिक, जबला हम रहब तबला तोहार थोड़ी इज्जत नीलाम होई देब। ना व्यवहार बनाए है टोलवा पड़ोसवा में। हाँ, केहू न केहू हाड़े कारे में हमार सबके के मदद करबे करे। मान गयन मलकिन आज तोहके हम, हमरे साथे इतना गरीबी तू झेल गयू, लेकिन कहियो अपने नैहरे जाए के नाव ना लिहू। ऊपर से हमरे हर एक दुख में, हर एक मुसीबत में हमार साथो देथू। ए, त हमार माई दादा बियाह शादी कइके पठाई दे हैं तोहरे साथे। सुख दुख पड़े तो हम यही झेलब ना, का करे हम नैहरे रोज भाग के जाए। अरे मलकिन, हमार इहे जान लग नसीब जाग गया, इतनी समझदार मेहरारू पाई के। अच्छा चला बिस्तरा उस्तरा लगाई, दीदी जीजा के दे सोए, फिर एकरे बाद अपने सब कहीं घुसर जावा जाए पैरा वैरा में। मलकिन, पैरवा बिछाई दे है, लियावा वही के ऊपर चटइया बिछाई दिया जाए। लिया, अब सही भई ना? हाँ मलकिन, बढ़िया होइ गया। अब लियावा ओढ़नवा धई दा, बोलाई दे आवे सोवे। ला, कमरवा ही साटी दे, अब तीनों जने अपन ओलर के ओढ़ लेही। दीदी, जीजा, ए झिनकू बच्ची, आवा, बिछौना लाग गा बा। आ दीदी, ओलरा, बिछौना बिछाई दे। ए बहिनी, बड़ी देर कइ दू बिछौना लगावे में। हटा, चल के ओलरी, बड़ा जाड़ा लागत हमें। अरे आवा हो झिनकू पप्पा, आवा, आवा, हाली घुसर जाए हमें। जा झिनकू भैया जा, तू बीचे में ओलर जा, जा। जा बहिनिया जा, तू खाए पी के अपन ओलर। चला मलकिन। रे झिनकुआ के माई तो जैसे खुरुर खुरुर होत बा, गड़त मार एकदम देहिया में। बहुत तोहरे गड़त है, चुपा मार के ओलरा रहा। इतना बढ़िया गद्दा बिछाए बा है हमार बहन, कहा थन कि गड़त बा। अरे नींद लागत बा, हम जाते सो, तू सोई जा, ज्यादा कबोधन ना गड़ा जा ना। अरे घरे वैसे ही रोज झाँव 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 लाग रहत रहा, न शांति से खाए पिए के मिलत रहा, न तो सोवे के मिलत रहा। अब हियाँ तनिका चैन मिला बा है, त यूं पकड़ पकड़ के हैं। चुपा मार के सोआ। घुस जा पैरा पतैया में, पतैया में, बड़ा मजा आवे रजैया में, ओ बड़ा मजा आवे रजैया में। मोटकऊ न होई, एक थरिया खा लीन और तान के सोवत हईन। ये हमरे गड़त बा, नींदे नहीं आवत बा। घुस जा पैरा पतैया में, पतैया में, बड़ा मजा आवे रजैया में। चला भैया, मजबूरी के नाम महात्मा गांधी। एक दिन के बात थोड़ा बा, 4-6 महीना ही रहे के बा, त कौनो खान गुजरे के पड़े। अरे हे मलकिन हे, उठा हो, सबेर होई गया। अरे हमरे माई हो, हे देखा ला, भगवान निकल गयन। चला मलकिन, कौनो खान ही पैरा म घुसुर के रात त बिताई देत गए अपने सब, लेकिन अब आगे का होए? चीनी चाय पत्ती ना बा, अपने जीजा दीदी के चाय होए बनाई पियाई दे। अरे चिंता काहे के है, अब्बे हो सकत है दतुन मंजन कइ के चला जाए वही सब, तो कोई है थोड़ा। अरे मलकिन, जल्दी चला जाते तब कम से कम दिमाग के हमारा टेंशन तो खत्म होत, नहीं तो आजो रुक जाए तो आज का बनाई खवावा जाए। अरे नाही नाही, तू चिंता ना करा, इतना दिन ला थोड़ा रुकी है। अब एक रात रुक गए, अब चली जाइए आज की। अरे बहिनी, कहाँ हयू हो? अरे मलकिन, चला जल्दी निकला, तोहार बहिन गोहरावत हैं। जान पड़ा तू उठी जात गन का है सबे? चली जातिन तब, चला देखी तनी, जात हैं, जात हो तो चला विदा कई आवा जाए। अरे बहिनी, उठा अबे, उठी नाही हो, चहिया वहिया बनावा। ए झिनकू बप्पा, दतुनिया हाली हाली कई मुहा उहा धोवा। हमार बहिनिया पकौड़ी उकौड़ी छानत हो, अब्बे सहरा ना जाए। अरे मलकिन, सड़ुआइन छाना ये हरिया, हम देखत हौ दतुन के मुंह धोए के रेडी होत है कि। ए मलकिन, जाए के पूछा, देखा आज जइहें कि न जइहें ये सब। ए तू गजब बाटा, ऐसे कैसे हम जाए कह दे कि जाबा कि न जाबा? ए मलकिन, इनकर सबे के इरादा देख के तो ठीक नाहीं लागत बाटे। अगर आज ये रुक जइहें तो का बनावा खवावा जाए? कल गाँव में गए रहे, 10 जने के यहाँ ही ही कह के मांगे हैं, तो कैसे करके एक जनी डाल दीन है। आज हम मांगे होंगे ना जाब केहू घरे के, जान लियो। ए तू चिंता ना करा, रुकिहैं ना हमार दीदी जीजा। तो जाए क्लियर पूछ के आवा, रुकिहैं कि जइहें। दीदी, ए दीदी, अरे बहिनी आई गए, चल बढ़िया गरम गरम पकौड़ी छान, बढ़िया मस्त चाय बनाओ। दतुनिया कई के आवत है अब्बे झटपट। ए ले हो झिनकू पप्पा, झटपट दतुनिया रगड़ रगड़ कई ले। नहीं अब्बे हमार बहिनिया पकौड़ी छाने जात बा, जबले तू मुंह धोबा तबले उ सराय जाए। ए ले बहिनी, अब ना अब बनी। हम तो सोचत है बहिनी ये सब कब जाई हियां से, तो ये सब पकौड़ी चाय के आशा लगाए बैठा हैं। जा बहिनी जा छान पकौड़ी बढ़िया, पलाकी उलाकी काट के धनिया वनिया मस्त टमाटर वमाटर डाल चटनी उटनी पीस दे। पूरे पकौड़िया छान, हम सब आवत है अबे जुरते मुँह धोए के। अरे माई हो, अब का होए? हम मलकिन तैयार होके जात हैं। ए नाही, दीदी हमार कहत बा जा बहिनी पकौड़ी छाना और चाय बनावा। भैया, भैया पी। अरे बापा रे बापा, अब ना या भवा। चीनी चाय पत्ती तो जुहाता ही ना बा है चाय के ताई। अब का जानी कहाँ से इनके सबके पकौड़ा उकौड़ा छनवाई। का मलकिन, आज हम केहू के मांगे ओंगे ना जाब, हम पहले बताई देत हई। खान इनके सबके कह दे जाए अपने घरे। हे नहीं तो हो। ए, कैसे कैसे हम कह दे कि जाए अपने घरे? तो ये सब का सोचिहैं कि कहीं अपने बहनिया के यहाँ गए रहे तो हमार बहनिया भगावत रही। इतनी बेइज्जती होए। ए मलकिन, तू जतने इज्जत के डेरात हो, अगर ये सबे रुक जाही तो और हमार सबे की इज्जत चली जाए। अब खवावा पियावा जाए इनका सबका। ठीक कहा था, आज तो आटवो नाई बा, उहे एक कटोरी रहा बनाई दे रहे संझा के। यह जूनी का बनाओ खवाओ, अगर रुक जात जाही तो। तो मलकिन, जा अपने दीदी से धीरे से बताई दे, वो समझ जाही और चली जाही, जानियो? में बेइज्जती वाली कौन बात बा? अच्छा ठीक बा, तनी जाई कही एक दाई। ए दीदी रे, हम ई कहत हई कि जात है तई आज, अगर जात हो तो का सगवा उगवा खोट दी और पलाकी बा थोड़ से काट दे, और बथुआ अथुआ बा खेतवा में खोट दे, अपन लेहे जा साग बने खाए ले। अरे बहिनी, तू गजब बाहू, अब आई है इतना दिन के बाद तो 4-6 महीना रहब, अब वही लागे जाब। ए, अरे भैया हो, 4-6 महीना? ए, सुनत है हो? का या, का कही ना? ए, वो तो कहत हन 4-6 महीना रुकब तब जाब। बप्पा रे बप्पा, हियाँ अपने सबके हालत खराब भवा, गरीबी में आटा गीला भवा। अरे, सब 4-6 महीना ऐसे रुक जाए, त खवावा पियावा जाए। होई तो। देखा मलकिन, अब हमार दिमाग बहुत खराब होत बा, जानियो। काहे कि कह दे प्रेम से, सब जैसे आई हैं वैसे चला जाए। या हमारे यहाँ रुके उके के जरूरत नहीं ना। ए, हमसे ना कहत बने, जा तू ही कहा। कहो साढ़ू भाई, काले से आके टिका है, तो कामे ओमे का काज होत होए ना, तो हम ही कहते आज तो चले जाबा ना। अरे नहीं साढ़ू भाई, कामे ओमे कौनो अकाज नहीं ना। काम धाम तो जिंदगी भर सरवा करहे के बाटे। वे आई है तो 4-6 महीना रुकब, तब वही लागे जाब। हाँ, और का भाई, कल ही आए हैं, अब 4-6 महीना रुकब आराम से, तब जाब। हे साढ़ू भाई, ए देखा भैया, एक दिन तू बहुत रहा, अब अपन परिवार ला, अब जा हियाँ से अपने घरे, जाना। हमरो कुछ समस्या परेशानी बा? अरे साढ़ू भाई, कौनो दिक्कत परेशानी नाहीं ने, हम सब थोड़ो रोज रोज पनीर पूड़ी मांगब। दालई चावल रोज खवाए, कहियो कहियो पनीर सनीर बन जाए। और जनबे करत है हम सब शाकाहारी ही, उ सब खाबे नहीं करी। दाल भात सब्जी रोटी यही रोज चले। कहियो कहियो पूड़ी खीर पकौड़ी उकौड़ी छान दे हैं तो कौनो दिक्कत नाहीं ने। सरऊ कहे ना, यहाँ नून रोटी जुहाते ना आवे, का जानी कहाँ से नहीं पूड़ी खीर पकौड़ी बने खिवाऊ। हे भैया, अब तोहरे सब जात जा अपने घरे, काहे कि हमरे यहाँ थोड़ा दिक्कत चलत बा। ए साढ़ू भाई, संकट मुसीबत तो सबके ऊपर आवा जावा करत है। हाँ, अब हमरे सब आए है, अब रुकब 4-6 महीना, तो ओकरे बाद जाब। अरे गवैया, जा बाजारे से अपन प्याज उआज, बेसन वेसन ले आवा, धनिया, मिर्चा उर्चा, बढ़िया टमाटर वमाटर, खूब मस्त गरमा गरम कुरकुरे पकौड़ा छनाई और चटनी लगाई खावा जाए सब जने। तो आई ही इतना दिन बाद, कुछ दिन रह ले 4-6 महीना, तेकरे बाद जाबे करब। नाही बड़की सढ़ुआइन, लड़कन के पढ़ाई लिखाई का काज होए, पढ़ाई लिखाई बहुत जरूरी होत है बच्चन के ताई। आज ऐसन करत चला जात जा तोहरे सब। अरे नाही गवैया, अब हमार लड़का कहाँ पढ़े जात है, वही आंगनवाड़ी में पठाई दे, खिचड़ी उचड़ी खाई चला आवत है। कोनो दिक्कत ना भैया, अब हमरे सब रहबे 4-6 महीना। सरऊ नहीं तो यहाँ से जात है कि नाही? से कहा थी हमरे ऊपर मुसीबत बा है, दिक्कत बा है, चला जाए अपने घरे, तो रट लगाए हैं 4-6 महीना अबे रहब, 4-6 महीना अबे रहब। तो देखत है ना, हमारी एक दिन का गुजारा ही नहीं ना। टीवी में वैसे आटा गिल भवा, तब से ऊपर से ना सब तीन परानी आए के अड्डा जमा लिए हैं। बस 6 महीना रही है। देखा साढ़ू भाई, कल्ले में अपन झोरा झंखड़ी उठावा और निकला तीनों जने यहाँ से। दिन बहुत मेहमानी होई गया, अब हमरे बस का नाहीं ने। ए गवैया, ई कौने मेर के बतुआत है? ठीक है, कहा थे सढ़ुआइन, तोरे तो जना कुछ समझे में नहीं आवत बा। देखत है वैसे हमरे सबके हालत खराब बा है, ऊपर से ना हो सबे आए के यहीं भीड़ लगाई देन। जा सढ़ुआइन, जा, जा अपने घरे दुआरे। ए, ऐस ना कहा गवैया, नहीं तो हम तोरे दुआरे कबो देखाई न परब। हाथ जोड़त है भगवान, कोनो जरूरत नाहीं बा, ऐस मेहमान आवे हमरे घरे। काव कहत है मलकिन, अब का करबू? रहू की चलत है बहन किया वहीं 4-6 महीना रहब। से का पूछत है साढ़ू भाई, चला अब खड़ा हो, अब चलता बना यहाँ से। हे दीदी, हमके माफ कर दियो, अब हम करबे का करी? ए दुई परानी खुदे खाए के नाहीं आटत बाटे, तो तोहे से कैसे खवाई पियाई? अरे भैया, अबे आई है तो 4-6 महीना रह ली, तब वही लागे जाई। नहीं, नहीं, हमरे घरे एको दिन नाहीं रुके बा तोरे सबके, जाए ही लागे। कहो झिनकू के बप्पा, ए का कहत है बहनिया, रुकी के जाई? नहीं, नहीं, रुके उके जरूरत नहीं ना। जा, जा, निकला जा, सब जने अपने घरे जा, जा। रे साढ़ू भाई, रुका रहा, का ऐसे तउआत है? सढ़ुआइन जौन कहे वही होए कि तोहरे कहे से चलबे? सढ़ुआइन हमार कहते नहीं हैं जाए भी ना, तू मार रट लगाए है, चला जा, चला जा। इतना कहा थे तोसे कि हम सब जाब ने, अब आई है तो 4-6 महीना रहब। ऐसे तोहरे सब ऐसे ना जाब, हमें लागत भगा होए के पड़े। ए बप्पा रे बप्पा, बनवारी पाड़े की इज्जत अब तक खतरे में बा। कहूँ भैया, मेहरारू कहे में आए के गलती तो नाई कह दिया, चारों ओर हमके जलील होए के परत बा। का कहत हो बहिनी, रही कि जाई? अरे दीदी, अब जात हो तो जा, का रुकबू? अब तो है बहिनी, लेकिन दोबारा तोरे यहाँ कहियो मुंह ना देखाओ, हाँ? मेरे के तोहर मरद कहत हन। ए बड़की सढ़ुआइन, कौनो जरूरी नाई बा कि हमरे घरे तोहरे सब आवत। जा, जा, अपने घरे रह, जा। भवानी परे जाई, अब का होए? सोचे रहे बुढ़िया झगड़ा कइके चलत है, और 4-6 महीना बहिनी औरे मजे से रहब, लेकिन बहिनी हियाँ तो हमार एको दिन गुजारा नाई भवा। कवन मुंह लगाई के हम बुढ़िया घरे जाब? का मोटकऊ अघाई गऊ बेइज्जती सही के? और बेइज्जती करावे के होई तो रुक जा और करवाई ले। हमरो दिमाग सठियाई गे रहा, जौन अपने महतारी कहा नाई माने। तोरे साथे आई के यहाँ जौन दर दर के हम ठोकर खात हई। तावल अच्छा खासा हमार घर दुआर, हम भिखमंगवन की नाई खदेरा जात हई। अरे जाती मोटकऊ, रुक, एथऊ लाए नाई छोड़ू हमका तू। अरे मलकिन, उ त अच्छा भवा तोरे दीदी के बूढ़ा हमरे लगे फोन कइके बताई दिहिन, ये सब झगड़ा कइके हियाँ आई हन। ठीक कहा थे, बतावल अपने घरे मार झगड़ा कइके हियाँ आके ठेकान लेवइया रहिन। नहीं रहिन, हमार कौनो दिक्कत नाई रहा, चाहे जाए दिन रहतिन। लेकिन हमरे जब वैसे नाई आटा जुहात बा दुई परानी खाई के, कैसे नहीं तीनों परानी खवाई पियाई? मलकिन, खियाए पियाए वाली बतिये छोड़ दे, लेकिन इनके सबके एस करे चाहे। ए मलकिन, जब हम जाने होते ये सब झगड़ा कइके आई हन हमरे हियाँ, तो हम रुकाए नहीं दे दुआरे, हम तो हम खदेड़ दे, तू ही लग गए। माँ दीदी खुदे चपराही बा, अपने बूढ़ा से अपने देवरान से हरदम लड़ा करत है। लेकिन अब इनका दिमाग खुल जाए, हाँ, अब ठिकाने आई गई हुई हैं, ठोकर खाई गई हैं ना, अब जाइए शांति से रहिए अपने घरे। चला मोटकऊ घरे, चल के माई से और छोटकी से माफी मांगा, शांति से पड़ी रहा घर में। का बताए भैया, मेहरारू कहे में आए के हमहू गली गली ठोकर खात ही एकरे जाती।